नैहर चली जाब, अब ना ससुर मा रहब। चलो जल्दी जल्दी, लागत है इनके गोड़वा में जाँत बांध उठा है। ई नाई चले जल्दी जल्दी आगे आगे, पिछड़े रहिहैं। कलुआ के देखा, ई पिछड़े बाटे। मम्मी, कहाँ चलत हिया मम्मी? चलत ही तोरे मामा के घरे, और कहाँ चलत ही? बहुत बोलइ लागी कुतुर कुतुर। मम्मी, हमार स्वेटरवा जैकेटवा ले चल तू, का पहिरबे हम हुआँ? जुतवा हमका ना पहिरे दियो। चलती है मामा खिया, कपड़ा उपड़ा ना पहिरे है, देखिए तो नानी पेंसिल उंसिल पाए है, खरीद देइहैं। पहिर के चलबू तो का खरीदिहैं? हमरे गदहरवन के एक पैसा के दिमाग नाई। भाग चला जल्दी जल्दी। बहिनी भैया, अरे तुसे काव बताई मोटकी का हाल। मोटकी भतार काटी के तीन चार गदहरा भए, तीनों चार गदहरा की ताईं हम खाना बनाए बनाए दुनों टेम दियत रहन मोटकी का। खाना बनावे के पटीदारी करिहैं, बर्तन मांजे के पटीदारी करिहैं, बहारे बटोरे, घासी कोयरे के, सब कथुआ माँ पटीदारिन करत ही। अब चली जाते हैं अपने नैहरे, अब हमार सब पार होइ जाए तो उबे। नीक नीक रहे ना तो कहा छोटकी, हमार सैंदा खाए के मन कहत है, पनीर पूड़ी बनाए दे, सेवई बनाए दे। एक दिन तो ऐसे कही कि छोटका आज हमार बहुत जोर फरा रसियाव खाए के मन कहत है। हम इनका 9 बजे रात के दाल भिए के 12 बजे के पहिले पहिले हम इनका बनाए के दई देहेन है। आज हमका हमार तबीयत खराब है, हमका बनावे के पड़ता है, तो पटीदारी करती हैं, कहती हमसे सपरे ना, हम ना कह पाउबे। बनाई दी बहिनी, लई जाए के वही अपने कमरा में बढ़िया घुसुर के दोनों परानी खाए। उनका गदहरा भर भर टठिया मांग मांग लई जाए, कहा चाची, और खाबे, और खाबे। मांग मांग लइके गए खाए बहिनी, हम एक्को पउबो नाई भएन। ये नहीं कि ताए हम बने बने खवाएन कि हमरे मोटका जीजी ये खान के बाटी, इनका बने बने खवाए जाई। आज जब हमका बनावे खवावे परत है, तो इनका बहुत कष्ट हुअत है। तो बूढ़ा ऐसे देखत रहत ही, हमरे बूढ़ा कुछ ना उनका बोलती कि ला बोली कि ई छोटकी ये खान के बाटे, ओकरे सथवा टहलिया बुतवा कराए जा। अरे दुनू जनी के मिली मारी है, हम सब जानी थी, सब जानी थी। बूढ़े रोकत होइहैं कि न करा, कराई दे। जात ही नैहरे, अब हमार अम्मा हमार सब कुछ पार कराए देइहैं नीके नीके, तो फिर हम अउबे। हमार भौजी यहाँ खाना दाना हमार भौजी बनाए के देबे करिहैं। हुआँ हम अपन आराम से रहब, न केहू के बोली सुने के रहे, न केहू के धौंस। अम्मा, ई तो हमारे पंवारा बच्ची का आवाजिया आटे। आओ, आओ बच्ची, आओ बैठा बच्ची। और घरे सब ठीक है? दामाद जी ठीक? कस बिटिया बैगिया पूरा भर के लइके आई है, घरे लड़ाई झगड़ा भया है का? हम अपने अम्मा से बता दी कि ये तोरे दामाद से लड़ाई भया है, जौने हमार अम्मा, हमार सहुरिया यहीं पार कर दिए। और अगर मोटका का अपने बूढ़ा के बताएन कि उनसे लड़ाई कइके हम आई ही, तो हमार अम्मा हमार कुछ करबो न करिहैं, हमार भौजैया जाने तो वो कुछ न करे। अम्मा रोज रोज हमसे कहते अम्मा कि नीक नीक रहतू तो तोहार महतरिया फोन करत बच्ची चली आओ। अब ऐसे ही अब ना फोन करके बुलावती हैं कि बिटिया चली आवा। जौन कुछ मंगाई थी बाजार से अम्मा, कुछ लौटा ना है, कहीं हमारे लगे पैसा ना है ना, अब की तू अपने नैहरे चली जा। यही गुस्सा में हम चली आए अम्मा बैग उठाई के। अम्मा, का दुल्हन घुरावती है? ले अम्मा खाना खा लिया, लाई है। दुल्हन खाना बच्ची को दान निकाल लो तू, पता नहीं दूर से पैदल आए आवती है, भुखान होइहैं। अच्छा ठीक है अम्मा, जात ही लावे। अच्छा का बनाया है भौजी? अपने नंद का देख के लागत है कि रहन के मूड में आई है। का बनाया है भौजी? सब्जी रोटी यही बना है। यही अबहीं खड़ी नहीं है दुल्हन, जा लई आओ, दे दिया, भुखान होइहैं। हाँ अम्मा, जाते लई आवे। ए भौजी, सब्जिया रोटिया के सथवा अचरवा ले आई थोर के। अम्मा, अचरवा भाई धरे आ, जौन अम्मा को बनाए रही। हाँ बच्ची, रखा है भाई, दुई डिब्बा धरा बाटे वैसे नहीं। अब हमरे नंदियाऊ आई गए हैं, हमरे बूढ़ा का हमका लड़ाए रही हैं, ये दोनों जनी लड़े, हम यहीं रही। हमार नंदिया बूढ़ा खूब फुल करे। हमरे नंदियाऊ बहुत होशियार हैं, अब सोचत हैं गदहरा है, अब यहीं रहबे तो हमार अम्मा पार कर दिहैं तो बढ़िया आराम से जाबे। का कही भौजी? सुन लिया अम्मा, देखा भौजी का का कही। हमारा बच्ची भौजी तो ठीक है तो कहती हैं, अपने घरे हुआ तू बिटिया, तो दामाद जी के गर्ज पड़ता है, नीके बेकारे झेलते। हाँ, महतारिया को देखा, हमारे भौजाई एक बार से बोलती है। जानियो ना अम्मा, ये अपने जेठान और सास से लड़के आई हैं, नंदुआई से लड़के ना आई हैं। का कहती है दुल्हन? हाँ अम्मा, नंदुआई भाई फोन करे रहे हैं, कहे कि अपने लड़के अपने मन से चली गए हैं। बात सही है बच्ची। जब माँ पोलिया खुलिन गया तब अपने मन से झूठ न बोलबे, चलते ही सही सही बताए देबो। हाँ अम्मा, हम टाल बूत नाय कह पावत रहन, करन परेशानी होत रही, हम गुस्सा में चली आएन। ना बनावत का लड़ाई होत रही, यही गुस्सा में हम चली आएन, तो आज दामाद जी जानबो नाय भाई। अच्छा तो बिटिया तू बहुत बड़ी गलती करियो। गलती कइ दिहु बिटिया तू हियाँ चली आए के, और दमादो जी का नाहीं बतायू। अम्मा तू जानती हो ना, इनके जेठनिया हो, इनका बूढ़ा सोचे होइहैं चली गया, छुट्टी पाइ गया ना, इनके अम्मा भौजी सब पार कइ देइहैं तो फिर अइहैं। ए, चली आई है, उनके मोटका के बचे ना। भौजी चुप रही, हमरे जेठान के बारे में कुछ कहियो ना, हम तो गुस्सा लाग रही, चली आए ने। ना जानत रहन कि हमार भौजी और हमार महतारी मिलके ऐसे हमका कहिहैं, नहीं तो हम आइत ना। कतिया अम्मा सही सही कहि देन, तब ये गुस्साती हमरे ऊपर। हमरे मोटका जिज्जी हमार सब करत रही हैं, हमरे गदारन के नहवाउब धोउब, कपड़ा लत्ता छांटत रही, खाना दाना बनाए के दियत रही। हम ऐसे रहन जौन चली आएन हैं। अच्छा चुप रहा। देखतिया अम्मा भौजी के काव काव कहतिया है। हम रहब ना, हम चली जाब अपने घरे। अब बूढ़ा गदारन के इतना मोहात ही। लइके आवत रहे ना, आवै ना दियत रही। कौनो दिमाग लगावे परे नाही। अब्बे मोटकी हमार बुढ़ियवा देखे तो कहे बड़े त्याहा में भाग के गई रही नैहरवा का। देखत हम मुँह घुमाए लौट आवत हैं। का सोची, का करी, कौन दिमाग लगाई? अरे बड़ी शर्म लागत है मोटका का अपने बूढ़ा के देखे, कौन मुँह देखाई? अब्बे ये मजा लेइहैं, हँसिहैं, कहिहैं बड़े ओसे गई रही कि जाते ही माँ अम्मा की पार कइ देइहैं, हम अउबे ना। की भतार काटी देखतिया, हमरी नोरिया मुँह कइ के लखती है, का इनसे कही? देखा दखिनाही आइ गे, काहे के ताई रोवतिया, का जानी कुछ होइगा। पूछत अम्मा, उनका वहीं रहा दिया, मोटका गई बड़े गुस्सा में, कौन मुँह लगाए के आई है? ए अम्मा, देखा तोरे पिछवा, दखिनाही नहीं आए खड़ी है, रोवतिया बहुत। काहे रोवतिया दखिनाही, का भा? तुझे का बताई दखिनाही जिज्जी, जैसे अपने घरे पहुँचन, वैसे पानी पत्ता ना दी, हमार भौजाइयो जहर बोले लागी। हम एक ताए गुस्सा में चली आयन। अब तुहिन बताओ दखिनाही जिज्जी, हमारे माय पर हमार भौजाइयो तोहार अम्मा की बेइज्जती करती हैं, हम ऐसे चुपचाप कैसे सुनते हैं? हमार अम्मा वहीं बैठी रही, बड़की जिज्जी, वनहु कुछ ना कही। बहुत हमारे भौजी माय के तेज होइ गया है, कुछ उल्टा सीधा हमारे ससुरे वाले कहिहैं तो हमसे बर्दाश्त हुए? अच्छा तो काहे के रोवतिया, कहतिया, कह दिया। तुहे केउ भगाए रहा, तू तो अपने भागी गई, कही अब कि हमारे अम्मा सब करिहैं, यहाँ हम रहबे न करबे। तुहे केउ कुछ कहबो तो नाहीं बा, अपने मन से तो तू गई हो। लागत है जौन दिमकवा लगाएन काम कइ गा। काहे के रोवतिया दखिनाही, अपने घरे तो आई है। चला खाना वाना बना है, चला खा। सब मुँह बंद कर लिए, चला अंदर। जैसे तोरे दूठी गदहरवा के करे ने, वैसे ये न करबे, यहू के करबे। अच्छा दखिना, अब चुप होइया, चला अंदर। वह केहू बहाए है, तोरे गदहरवन के केहू बहाए है। जैसे दुई ठौरा के झेली, वैसे यहू के झेलब। अम्मा, हमका माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती हो गई अम्मा, कितना गलत सोचत रहन तुम्हें। अच्छा, अब रोवा ना, उठा, चला खाना वाना खा, अनहु दुई जने के दे दिया खाए पिए।